आई ट्राली लड़िया गायब, और काठे के अड़िया गायब, जौन रहा सब बढ़िया गायब, तख्ती बुत कखड़िया गायब। आई ट्राली लड़िया गायब, और काठे के अड़िया गायब, जौन रहा सब बढ़िया गायब, तख्ती बुत कखड़िया गायब। भैया सबका नमस्कार। रमपुरवा रिसिया बाजार, जिला बहराइच, उत्तर प्रदेश से प्रमोद साधक बोलित है। आप सबके लिए एक अवधी कविता सुनावा चाहित है और सुनो आप लोग, आनंद लेओ। कि आई ट्राली, आई ट्राली लड़िया गायब, आई ट्राली लड़िया गायब, और काठे के अड़िया गायब, जौन रहे सब बढ़िया गायब, तख्ती बुत कखड़िया गायब। आई ट्राली लड़िया गायब, और काठे के अड़िया गायब, जौन रहे सब बढ़िया गायब, तख्ती बुत कखड़िया गायब। और मीठा दूध हो गैया गायब, गायब नहीं है, हमहूँ ई बात का जानित है, लेकिन धीरे धीरे कम होइ रहा है, इनके संरक्षण नाय होइ रहा है। कि मीठा दूध हो गैया गायब, शीतल छाँव मड़ैया गायब, जौन रहे सब भैया गायब, भोजन के परसैया गायब। मीठा दूध हो गैया गायब, शीतल छाँव मड़ैया गायब, जौन रहे सब भैया गायब, भोजन के परसैया गायब। अब भौजी गंजी झरसी गायब, खेते से अबरसी गायब, जौन रहे सब फरसी गायब, पगिया सलूका जर्सी गायब। और गौने केर मसेरी गायब, गौने केर मसेरी गायब, गल्ला वाली डेहरी गायब, जौन रहे सब मेहरी गायब, चकिया पहरुआ वखरी गायब। गौने केर मसेरी गायब, गल्ला वाली डेहरी गायब, जौन रहे सब मेहरी गायब, चकिया पहरुआ वखरी गायब। गुड़ चना और लैया गायब, गुड़ चना और लैया गायब, कजरी भजन गवैया गायब। गुड़ चना और लैया गायब, कजरी भजन गवैया गायब, जौन रहे सब मैया गायब, द्वारे से चरपैया गायब। और थरिया से अब सतुआ गायब, डली सरौता बटुआ गायब। थरिया से अब सतुआ गायब, डली सरौता बटुआ गायब, जौन रहे सब ककुआ गायब, खेते से अब पटुआ गायब। अंगना से सब सोहर गायब, सुंदर नाव मनोहर गायब। अंगना में जौन सोहर गौनाई होत रहे, वो भैया धीरे धीरे खत्म होइ रही है। और नाव गाँव जौन लड़कन के रहत रहा है कि जैसे हमरे गुरुए जी का नाम है करता राम वर्मा, तो राम आशीष, राम सतीश, ऐसे सब नाम होन करत रहा है, लेकिन अब टिंकू पिंकू होइ गए हैं। सुना जाए कि अंगना से सब सोहर गायब, सुंदर नाव मनोहर गायब, जौन रहे धरोहर गायब, घर के सगरी मोहर गायब। दरवाजा से ड्योढ़ी गायब, तीन टंगा सब लोग लगवावे लागे। दरवाजा से अब ड्योढ़ी गायब, जबदा से अब मेवढ़ी गायब, जौन रहे अघौड़ी गायब, गोली कंचा कौड़ी गायब। अब देखो गिद्ध गौरैया गायब, देसी पालक चौरैया गायब, जौन रहे सब दैया गायब, धोती कुर्ता के पहिरैया गायब। भुरका मलिया हड़िया गायब, हंसुली तरकी टेड़िया गायब, जौन रहे सब बढ़िया गायब, साधक घर से वड़िया गायब, साधक घर से वड़िया गायब। भुरका मलिया हड़िया गायब, हंसुली तरकी टेड़िया गायब, जौन रहे सब बढ़िया गायब, साधक घर से वड़िया गायब। सबका भैया फिर नमस्कार। और हमरे ई चैनल का सब्सक्राइब जरूर किहो और बड़ी वाली घंटी टन्न से दबायो, ताकि जौन हम फिर हियाँ से कविता भेजी तो आपसे टन्न से पहुँच जाए।